बतावा, ई फुकौना पता नहीं कहाँ गइल छिनराए। जब देखा तब छिनराइल करी, कतौ ओ भौजाई के यहाँ, कतौ ओ भौजाई के यहाँ। एकदम दिमाग खराब गइल। ए घरे हम आइ के हमार किस्मत जरि गइल हो, एकदम जिंदगी नरक हो गइल। जहाँ देखिया भौजाई, जहाँ देखिया मेहरारू, जहाँ देखिया लड़की, उहाँ छिनराए चल जइहें। कहला काम के ना काज के, दुश्मन अनाज के, कौनो करसी लायक ना है फुकौनू। देखा लायक मुँह न मरे लायक कहलक कि घाऊ बा, लेकिन का हम बताई, एकदम परेशान हो गइल है आदमी से। जब देखा तब गली गली, गली गली छुछुआयल करिहें, न कमाए के, न धमाए के, न कुछ करे के। बस खाली मेहरारू के देखिहें तो उहाँ छिनराए बदे कह दा तो चार बेरी छिनरइहें, उलट के पलट के छिनरइहें। इनके आज हम बताइबे ना आवे आज, न इनके छठी के दूध निकाल ली तो कहलन का, कब करे फुकौना, त कमइबे ना त कैसे मेहरारू लइका देखबे? दूसरे के मेहरिया जाले देखा नीक लगला, चटबे दूसरे के मेहरिया, आपन मेहरिया खराब हउए। आज आवे फुकौनू, दूसरे के मेहर बहुत नीक लगनी, कहला आपन लड़का लड़की नीक लगन, दूसरे के मेहर नीक लगनी। ना हम ना इनके का हम बताई, करेजवा पर चढ़ के परनवा ले लेइत। अइसन फुकौना से हमार जिंदगी उबिया गयल ह कि का हम बताई। जब देखा संझा सबेरे गायब रहिहें, गायब रहिहें, गायब रहिहें। खाली मेहर जब देखा तब माई, जब देखा तब मेहर, जब देखा तब छिनराए बदे। जहाँ चार मेहरारू देखलन, उहाँ जाके पहिले गुटुर गो कर रखे, तुका करी। एकर कैसे करी कि भरा फुकौना बतावा? कवन चीज हमें फुकौना के खुश ना रखीला कि चारू ओरी छुछुआला। एके भगवती के लुटले से के फूकले। मर जात त बल्कि संतोष है कि मर गल बिना आदमी कहिला। देश का छिनरा बहत न से एकदम दिमाग खराब, कतो लौकतो ना है। एके फूकले से के भवानी दुर्गा माई उठा ले जा। चिल्लात ही रे? हाँ? का चिल्लात ही? आ गेला छिनरा के। हाँ, आई गे। आ गेला मुँह मार के। अरे तोर तो एकदम दिमाग एकदम खराब है। हाँ, हमार दिमाग ना खराब तो तोरे साथे रही। अरे हम कतो आवत जात है, भैया बहिनी के बैठ जात है, तो हरदम छिनराते है। भैया बहिनी के बैठ जाता, भैया बहिनी तोके बोलावत हन चाटा बदे, केथा बदे भैया बहिनी बोलावत हन, आपन मेहर खराब लगत है। यही घरवे में बैठी। हाँ, तू घरवा में बैठा था रे, ना अइसन ना चालक तू घरवा में बैठा लायक है, तू चारों चार लोग के लगे ना बैठा लायक है, बैठल अपने फायदा लिए, जहाँ मतलब मेहरारू देखबा वहाँ फायदा। अरे आदमी के बैठा, आदमी के लगे बैठा तब जानी। आदमी के यहाँ तो रहे है। केतना तू आदमी के लगे बैठा दी भी मालूम हो। कक्का का जौन लड़कवा ना हन, उन्हीं के यहाँ तो बैठल रहे है। कक्का के लड़कवा के यहाँ बैठा, हाँ। के काकी के पतोहिया देखे बदे बैठला, कि काकी के बिटियावा देखे बदे बैठला, के के बदे बैठला? तोरे मुँहे में लाज शरम हो कि ना रे? हाँ। हरदम कर, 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 कर कइले रहा लाज शरम रहल ना, तब तोरे साथे ठेकानो लग गइल। हाँ। अगर लाज शरम ना रहल ना, तोरे साथे ठेकानो ना लगल। समझ में आवत नहीं, मार के कछाड़ा जब धौड़ी चारू ओरी कि हाँ, हमार आदमी छुछुआत हो, हमार आदमी दूसरे के मेहर देखत हो, तब पता चलत तो है। हाँ भाई। अच्छा, ना। ये बता, हम का करी? यहीं घरे में तोके देखी रात दिन, तोके देखले काम चली हमार। कमइबा धमइबा ना। हाँ। हम पूछत मेहरारू कमाए धमाए जात है, कनो बातचीत करत है कामे धंधा का, तेकर मतलब सब हम छिनराते हैं। तू छिनरा से छिनरा है, छोट 100 ठे छिनरा मरल होंगे तो एक छिनरा अकेल पैदा भइल हुआ। हमर लगत है ना, तार का ह कि तार ना भरत हुआ। अरे फुकौनू, तो कवन चीज हम खुश ना रखीला, कवन चीज तो हमसे दुखी हवे, का तू ना हमसे पावत है, हमसे ई बताओ पहिले। तो के अरे हम ना जात है छिनराए, काहे परेशान कैले है? ठीक है, कहत है नहीं, नहीं, जौने दिन अगर कुछ सुन लेहली, हाँ। और केहू आके कहले, तो तहार एक नौबत न छोड़ब, ई न सोचब तू हमार आदमी है। का कही, वैसा अनेरा कही, हाँ? सबके सींग जामल हो, ऐसा कह देई। सींग? हाँ। का तोहरे सींग जामल सबके मेहर रखा बदे, तो जे सबके सींग न जामल है सबके, तो आवा बतावा भी ना। कुल तहार हम करतब जान गइले, तहार चाल चलन, तोरे चाल ढाल कुल से हम जान गइले, तोरे रग रग में मालूम है छिनरपन हो। बस छिनरा के अलावा तू कुछ ना कइले है, इतना तक सोच ले। आज कदे सुधर जाए। छिनरा है, बदमाश है। पक्का छिनरा, ओमा दुई राय ना हो। त खात का हो? छिनरई से पैसा आवत हो? करेजा खात है। छिनरई से पैसा आवत हो? अरे फुकौना, कवन चीज खियावत है? पेटे खात है, जंगरे खटत है। अरे हम खेते में करत है ला। सुधर जाए, लेकिन तू ना सुधरबा। इतना याद कइले, अगर हम कुछ भी देख लेली तो तोके घर से बेघर कर देब। हाँ, हम दिन भर खटीला, खट के हम अइला। कै रुपया हम लिया के देत है? कै रुपया हम तू एको दांत सांस ले ली? ना सांस ले। सांस ले ले। जेकर जरी ते बोली, जेकर जरी ते बोली। इतना का जरत हो रे? काहे ना जरत फुकौनू नहीं ते? जहाँ सुरा, अरे एकर दिमिया, एकर दिमिया छिनरई करत। तोहरे देखभाल में है। हमार गोड़ दबावत है कि हमार करिया दबावत है कि हमार कपार दबावत है कि हमार हाथ दबावत है कि हमके बना के खियावत है कि हम माज के देते, का करत है? बतावा कि हम का करत है? हाँ, का करत है तू? अरे हम एक दाँत चल गए चार दिन बाहर, त लगलू रोवे। चार दिन बाहर, चार दिन बाहर गइला, चार दिन बाहर गइला, भाई ताका के ना मिलली, कौनो के ललकी पियरकी देखा के ना मिलल। हे मक बच्ची के माई हम आई, तब कहली आवा तोहार ललकी पियरकी देखा, यही बदे अइला तू। चला अच्छा, हम छिनरात हई ना। पक्का। अरे हम ना ऐसन हई, तू अरे काहे? हया। हम ना हई। हया। अरे कैसे? नाहीं, तू हया छिनरा। हम हई? हया छिनरा तू। अच्छा, चला, केउ तोहसे कही तो बताया। चला, ठीक है, जौनी दिन के पाई ना, ऐसा ओन्हाई के आ करेजवा पर चढ़ के परनवा निकाल लेब, इहो सोच ले। एहू में दूर रहे ना, हाँ, इतना तक सोच ले, सुधर जाए तो सुधरा के कहते, और नहीं गलगला देब, इतना याद कइले रहे। बप्पा रे बप्पा, इतनी खतरनाक मेहरारू हम आज पहली बार देखत। अरे हम केहू से बोली न, बतियाई न, केहू के लगे उठी न, बैठी न, तो हम करी का भगवान? हैं? इतना हमरे ऊपर पाबंद डलले बाऊ, हैं? घरे से हमें बाहरे न निकरे देबू, हैं? चली नहीं तो इत हमें जिए न देई, हैं? जाई तो एक आध बोझ बजड़ा उजड़ा काट लेई। अब बना देली, खाए लेलन, हूर के पता नहीं कहाँ निकल गईन। बतौना नहीं कि कहाँ जात है। एकदम दिमाग के आदमी के चटले हैं। खाए बदे आ जइहें, चार ठे रोटी मसक लइहें। अब जब मड़ार भर जाई तो कहाँ चल जइहें पता नहीं। आवे आज, आवे पूरा दिन संझा के देख ले इनका, आज बढ़िया से नेउता न देई आज हम। इतना अच्छा से बनाई के नहीं जनिहें अब। दिमाग एकदम चाट घल है ये आदमी। खाली हूरा बदे चार थरिया आ जइहें। हे दीदी। का बहिनी? दीदी। का हो? पहले ये बता, तू अपने आदमी संभाल ना सकत हो? कवन चीज अपने आदमी के, का हमार आदमी कह देलन बहिनी? अच्छा, ये बतावा दीदी, ई भैया का आदत ना सही हुए? अरे बतिया बताई। हम नहात रहे, ठीक है? हाँ। उन खिड़की में से झांकत रहन ना, ये अच्छा आदत उनकर है? हाँ बला, जौने चीज का हमार डर रहल, वही चीज हो गए। ई दीदी, हमें बहुत इनका सहूर आदत। अच्छा बता दीदी, अब मनी साया पे नहात रहे, हैं? हाँ। अब तू खिड़की में से मुक्का में से ताकत है, हमार नजर एक बैग पहुँचल, देखली तो हमरा गुस्सा बरल बहुत जोर। का करी छोटकी, इनकर आदत खराब बा। ई छिनरवा फुकौना ना मानी, जब ना जौन तो हमरे साइली कहा बदे ना, अगर ना मजे के तोहा बनाई, इतना सोच अरे ले। चुप रहा दीदी, तू अपन आदमी के ना संभाल पातू, अपने आदमी खुश ना करतू का? नहीं, कासे तोहरे हा, हमरे ना है ना, अरे यही चुप रहा से। अरे तोरे रहत, तो का करे खिड़की में से देखता? हे देख, हाँ, झूठ साच मत बोल, हमार आदमी छिनरा बहतरा ना कि तू अली कह। दीदी, तू कहा हाँ, तो छिनरा का हम बहतरा। ना उनके मेरे में निक कही? कई बार जजमान गई है, तू गई है, तब समझ में तोरे आ जाई। ई बताओ, हम तोसे खराब हईला? आ नगद तू तो का करे, उ खिड़की में से देखता? हाँ, कासे उनके मेहर ना हो, दूसर के मेहर देखा जाला। अरे तोरे कहतो लाज ना, हमरे सुनता लाज, लजा जो तनी से शर्मा जो। अच्छा तो का दीदी, कहत अपने आदमी गलती अपसेट ना करत हो। नहीं, हम ना करब। मतलब हम पागल लौकत हन, तोसे आके बतावत है। हमार आदमी हइये ना तो काहे अपसेट करब? आदमी हो छिनरा। हाँ, तो तू कहत का हो सकला तो ही छिनरा तो। तहार आदमी, अब बता आदमी, अच्छा तो हम अपने नहानी में नहाती ना, तो का जरूरत है देखा के? तो उनकी हम उनके तू का कहत है, हमार आदमी काहे नहानी में जाइए रे? कब उनके खिड़की में से देखत रहन, नहानी में ना गलन। अरे अच्छा। मुक्का देखत, वैसे ताकत रहन मुक्का। हाँ, तो देखावत रहली तो केहू भी देखी, लेकिन हमार आदमी छिनरा बहतरा ना है, अरे चोर बदमाश ना है, ठीक है? आज से कल दोबारा कहिए मन, नहीं जबान पकड़ के राखी खींच छोड़ देली दीदी, एतकी छोड़ दे, एतकी पाइप तक कस दे करे रहे, तो मत कहू, मत कहू हमार आदमी छिनरा ना रहली, मत कहू। एतकी हमहू तो का छोड़ देते, अगर दोबारा का झूठ साझ लेके अइली ना, तो निहुरा के करियो सरकार। ठीक है, ठीक है, उ देखाई। चला, हाँ, जा। देखाई, तोरे सामने न देखाई। अरे जाई तू, तोके कहा में लाज ना लगत, काहे लाज लगी? छिनारा लगइबू? अब अपने आदमी के अपना अथी में ना कर सकतू, अब रोक ना सकतू अपने तो आदमी के। अपन जवानी अपने अथी में ना कर सकत, दिखावा के कर सके। हम अपने रूम में ना, अपने नहानी में ना नहाई। हाँ, देख, आज से कल दोबारा कहिए मत, हम तोसे बस कह देते हैं। तू अपने आदमी के रोक लू, बस। हाँ, तो हम इतना करे दोबारा तो ओरहा लेके आए, देख का बताई। अगर दोबारा आए तो ना उठा पड़े दे, एक किस में फेंक दे तो ठीक है, दोबारा से लेके आइबी तो टंगरिया पकड़ सटक देबे। हाँ, तो हम छोड़ब ना, हाँ, जो हमार आदमी के देखे तब कहे जो। अगर दोबारा ई तो कहती अथी में कह लू। हाँ, जो। अरे हमारी माई हो माई, जवन हम सोचली उहे आइ गल हमरे कपारे। ओ आइ गल फुकौनू, छिनरऊ फुकौनू, बतावा तू भयो ना छोड़त है, भयो के बाथरूम में देखा जाता है। अरे बप्पा रे बप्पा, फुकौना के केतना खुश रखी, कवन जी फुकौना के ना देत हई, एक फुकौना दूसरे के मेहर देखत है, छोट बड़ ना चिन्हत है, कौन भयो कौन का मुक्की में से सबका मेहरारू देखत है, कौनो साया पे नहात है, कौनो ब्लाउज पे नहात है, कुल उनके देखा जात है। अरे बाप रे बाप, जात हन देखा कि कौने के का ह, एन्हा हम बताई बात। आवा एन, आवा फुकौना, आवा आज हमहू बैठ के जोहबे करब। तोहार आज बढ़िया से तोहार छट्टी के दूधा निकालब आज। जान न तो हम खाए भर के देब। आ चुपचाप मार के देखी कब आवाला चोरवा। अब देखी कौने के झाँका ताका गला। चल फुकौना, आए तब बताई तो हाँ। नदिया छिनार बड़ी फैशन से आव, नदिया छिनार बड़ी फैशन से आव। झुमका लियाव, झुलनियो लियाव, झुमका लियाव, कंगनवा लियाव, सोनरा भतार सथही लेके आव, सोनरवा भतार सथही लेके आव। ननदिया छिनार बड़ी फैशन से आव, ननदिया। का हो, आज बड़ा गाना वाना गावत हियो? गाना गावत ना रहे। रहे, तोहर इंतजार करत रहे, तोहर नेउता देवे के ह। केथा के नेउता हो? तोरे शरम ना लगला, ई बतावा। केथा के शरम लगी यार, हम कोनो गलत कइले हई का कौनो चीज? ई बतावा, कवन चीज हमरे अंदर ना हउगे? का कमी ह कि तू दूसरे के मेहर जात है, ना छोट चिन्हत है, ना बड़ चिन्हत है, ना बूढ़ चिन्हत है, ना जवान चिन्हत है? ऐसे? आय? हाँ? के कहले सा कि हम जाती दूसरे के मेहरारू जेकरे बाथरूमवा में झांकत है, जौन मेहरुआ साया ब्लाउजवा पहिनत है, जौने के मुखिया से निहार। अरे तू मर जइता तब वो सही रहत। कवन रहल है? कवन रहल? हैं? प्रीतिया रहल, और कौन रहल? तोरा समझ में ना आवत, भयो के तू झांकत ताकत है या? तोरा लाज ना लगत बा? इतनी हिम्मत होइ गइल, तू से आइके उल्टा सीधा बोलत हो। तोहरे हिम्मत है, तू ताक सकला, ओकरे हिम्मत है, बता ना सकला ना। कैसन तू आदमी हया? अच्छा, ये बता। तोहर अपने इज्जतियो के ना डरात लजात है। हम ऐसे जात रहे, हैं? हाँ। त हम सोचे कि का गिरल है, हाँ, बाल्टी गिरल है। अच्छा। हम अपन लगे ताका, हाँ, कौनो गलत ना कहले से। अरे बाल्टी अगर गिरल है तो तू सीधे जा, का जरूर है बाथरूम में ताके के? हम सोचे कुछ गिरत हो, देखी का बात है, तो अपन हमार नजर चल गई। उठा ले ले होता, गिरत रहल त। तोरा शरम के मारे मर जेता, मुंह दरेर के चुआ भर पानी में। कैसन बेशरम बाया, बेहया बाया का एकदम से। तू सबके मेहरारू ताकत झांकत है, कौन साया पहनात हन, कौन ब्लाउज पहनात हन, कौन चड्ढी पहनात हन, कौन गंजी पहनात हन, तोरा लाज ना लगत है? तोहार मेहर ना पहिनेला, तू अपने मेहरी के ना देखत, दूसरे के मेहर देखत गिरल, अब नजर चल गइल त का करी, नजरिया बंद कइ लेई। हाँ, छिनरन के इहे काम ह, जहाँ छिनरा बहतर रहन ना, जहाँ देखला ना वही तकिहैं, जहाँ मेहरारू के देखी वही तकिहैं। गज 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 कइले है। काहे न कही फुकौना, कहे बेईमानवा, काहे न कही चोरवा, छिनरवा, छिनरा तो हइये है एकदम से। ए, ई रांड़ी से हम एकदम परेशान है। हाँ, तो छिनरा भतार से परेशान है, ला, ऐसे छिनरा भतार भगवान करे केहू का न हो। हमार किस्मत जर गल कि हम जहाँ सुनत हा, "हे बहिनी, तोहार अदमिया हम्मा ताकत रह, हे बहिनी, तोहार अदमिया हम्मा साया ब्लाउज पे देख ले, हे बहिनी, हम नहात रहे, हम्मा देख ले।" अरे, सुनते सुनते कान फूट गए, एकदम कान पकि गए, आँख एकदम पकि गल देखते देखते। हम तक कि कहाँ जाई कि आदमी का नाम कहानी खतम होए, एकदम हमार जिंदगी नरक हो गएल। चल, अच्छा, कहिया सुधरबा? हाँ? कहिया सुधरबा? अरे, ओमन सुधरे का, हम का गलत हई कि हम सुधर जाई? हाँ, गलत है। हम कौनो गलत ना हई। और सबके सब काहे न कह देत, काहे? आय, आय, झूठ, झूठ बता, बता, सब झगड़ा करावे चाहत हो। झगड़ा करवावे चाहत फुकौनू तू। अच्छा, ई बताओ, केकरे मेहरारू से खराब है ई, हाँ? खराब है तब न ताकत है दूसरे के मेहर। तोर ऐसन इतना अच्छा, अच्छा सतुआ बा, हाथ गोड़ भगवान बनौले बान, नाक, कान, मुंह, दांत। तब वो तो दूसरे के लगे मुंह मारा जात है या दूसरे के मेहर ताका जात है, तब वो तो हम ना देखत है। ना ताका जात है। हाँ? जा, चला, अच्छा, देबू कुछ खाए पिए के? हाँ, चार चुल्ही का आग परस देब, खा ले, चला। चला, बनौले, अब देही, आवा। अब खा ले, सब फूकले। नहाय धोय के बैठल है, पता नहीं कहाँ ई हरदम घरे घरे लुकलुकाल करी, लपालप, आधा काम एहर, आधा काम ओहर। अब हम नहाय के बैठल है कि लियाओ खर मारे के, आ ओकर पता ही ना। ए प्रीतिया। का अम्मा? अरे कहाँ है रे? आवत है, का हा, का? खर मारे के देवे के धिया। करे? का? खर मारे के देवी, नहा धो के बैठल है। उनके मेहरी से झगड़ा करे। के करे? रमेश के बहिनी के। का भयल? उनके मेहररुआ से, उनके बहिनी से कहत है। काहे के झगड़ा करे गई? नहात रहे अम्मा ना। हाँ। उन मुक्का में से झाँकत रहने। बस जेठाऊ था ना, उनके शरम ना लगत है। अरे बहिनी, हऊ रमेश झाँकत रहा? हाँ। तो उनका मेहरारू से कहे, तो उनका मेहरारू उल्टा लड़त हमसे। तो ओसे लड़त है, हाँ। गलती ना लेत हो कि अपने मनसदू को रोक ला, जौन कि अब मान ला हम नहात, अगर उघारे नहात रहल होई तब? साया पे नहात रहे बूढ़ा। साया पे नहात रहली? हाँ। बतावा, तो काहे ना उहे मारे होते मुखिया त अखिया फूट गए। कैसे मार दी? ऐसे तकला न ताकत त पता न कब से देखत रहे ना। उ तो हम बांध रखले, माना जब बैग पहुंचल हुआ तो देखत ही तब से भाग गए, तो कौन से हम मारी? उहे धवल उठा के मले तो ना अखिया फूट गल जरुक नाती के। मरत हन मेहरी बदे तनी निक के ओकर मेहर तब छुछुआ त फुकौना। मेहरी किया जाते, मेहर गलती ना माने थे। लड़ता सट सट के अगर दोबारा इनकी मसक दे मरू जाई। हाँ, बात सही है। इतना ध्यान अपना कदे याद कइले, अगर दोबारा तकलें त आँख निकाल लेबे, तब चिल्लाऊ जिन कि हमरा मनसेधू का आँख निकाल लेलेन। बाद में दोष मत दी। हाँ, बहुत अपने आप के स्मार्ट बना लेन। हाँ, चल जाए दे, जो खरमारा के लिए बताऊ बोलना है। नहीं गए हैं ना, जाई हम का? ओना निझोरी के आगा भाई। जाबू, का जरूरत जा, हम लड़के खुदे आवत है। लड़े है त? खूब लड़े है कि छोड़े ना है, लड़े है। आप दोबारा अगर आई गए, सही बताते अम्मा छोड़ब ना। देख, आवे अब झाँके ना तो मर जा, कान फूट फट जाए, जो ओकरे होई देख जाई। हाँ। का करे अइले है? चल, ठीक है, जो। जाती अम्मा हम। जो। अब खर मारे के लिए अब खाई ले। हाँ। इतना इनको यो था भयल है न, आगे पीछे जइहें त निहारत की जालेन कि बिटिया पतोह केकर कैसन सुतल बाइन, कैसे खात हइन, का नहात हइन, आय? आवा जा तो बताउब। ओरहन लेके गनी ना, आधे जंगरे के लेके गनी ना, कहलिन झरझराई जाई, चार जने के जनवाई जाई, दुबारा केहू के दुआरे जाए तो चरगोजी मार खाए, झिनझिनाए जाए, दुरदुरावल जाए, जाबे न करे। लेकिन एकर आदत पड़ गयल है फुकौना के। अब हमरे नजरे पड़े तब उन्हें हम बताई। ए चाची, पा लगी। खुश रहा, चाची आके जुड़वावत हउआ, आय? का चाची, हमेशा देख के जरते रहेलू का? अरे तोहर करतब हउआ, छिनरू। ले, अरे हमरे घरे वाले त कहता रहलन, तोहूँ लगलू काकी कहा। तोहर नेत खराब है, तोहर करतब ना सही है। ओ दिन हम नहात रहल हमार पतोह, त तू जात हउआ त मुक्की से देखत हउआ। अरे तोहार पतोहिया होई मोरिया में बल्टिया लेके गिर पड़ल। अच्छा। हड़बड़ायल त हम कहे का हौ, अब ऐसे नजर पड़ गइल। अच्छा, पड़ गइल। हाँ। तू मतलब जब नहाएला तब तू जाला, ओसे आगे पीछे ना जा सकता? अरे भगवान, हम कहत है इतना दिन से आई लाल, कबो कौनो बात सुनले रहलू? कौनो दिन तू चप्पल से न मार खइले, तोहर छिनरपन छूटल त कहे काकी। काकी माई हऊ, अब ऐसे कुल कहबू? हाँ? काकी माई है, तोहर नेता ना सही है, केहू दुआरे तू जाए लाए ना है। अरे अब इहे हो रह गयल हो, हैं? अब तोहरे दुआरे आल है, अब अपने पतोहू के तई समझाए दे। हाँ। जाए के चार जने के सामने हमरे मेहरारू से लड़त है। लड़बे करी। हैं? लड़बे करी भाई, लड़े लायक काम कैले है, लड़ी ना। मना कह दे, हाँ? हाँ। ना, मना कह दे। अब बाल्टी लेके गिर पड़ली न, जहाँ नहात रहनी मोरिया में। तो तोसे का मतलब, उ गिरत हो कि परत हो, का जरूरत हो जाए का? कौनो चीज गिरी तो तोहार नजर ऊपर न पड़ी। अच्छा। हैं? तू ही टाइम पर जात है और आगे पीछे ना जा सकत है। अरे भाई, हम्मे का पता कि वो नहात हैं कि धोवत हैं? अच्छा, चला, अंत अब नजर मत उठा ना। अरे, हम न, देखा, ए चाची, हम्मे का जरूरत है उनसे, जौन हो कौनो बात बोले के या कहे के? अच्छा। अरे, हमार छोट बाइन भयो लगत है, हम वैसो भी ना ताकी तो न। अच्छा, नजर बंद करे रहला तू। हाँ। तकता थोड़ा केहू के ऊपर। तो कहाँ हौ तोहार पतोहिया, ना देखात? हमार पतोहिया? हाँ? खाना पीना बनावत हो, या अगर जान जाए तो तोहन नीच छिनाई। बाल्टी लेके उलट गइलिन, नहीं तो हमें का जरूरत रहल है? हाँ? गजब गजब मनई पड़। ई भैया आ गया? हाँ, आलन वा कहा। बैठाए हुए इनके। अच्छा, बैठ छोटकी है, बैठ, रहा बैठ। तो हम बैठ जा, हम अम्मा बैठ। सिखावा, हम अम्मा और बैठो, तू छिनरा आया। हाँ। बतावाल हो। अच्छा। अम्मा, ओ दिन पूछा, खिड़की में से देखत रहन कि ना देखत रहन? सुना। सुनावत। तोरे सामने पतो हो। हाँ। हम पूछावत है। अच्छा, ये बताओ, तू नहाए के जब निकलत रहलू या का करत रहलू, तू लेके बाल्टी गिर पड़लू? अच्छा, हम बाल्टी लग गिर पे, नेरा बाल्टी लग गिर। अब बाल्टी ढेंगला गेल तो हम बाल्टी लग गिर गए। अच्छा, मान लो बाल्टी ढेंगला। तो खिड़की में से देखिए अम्मा। देखा, बल्टिया खड़कल ना, हमके का गिरल, तब हम लगे लखाए। ओही दरिया उ चच्चा जाता, उ चच्चा ना एन देख लेहन। तब इनकर तो नजर हकट डकर रहल। यह तो करे, इतनी नगद का मेहर न पौले तो कजनी का करत फुकौना के मौती आए। लेकिन इतनी सुग्घर के तनी से देख ले तो का वहाँ बिगड़ जात है तोहार। देख लो, देख ले। हाँ? देख ले, शर्म ना लगता, देख ले। बाल्टी न गिरल हो तो हमार नजरिया न परत। देख लिहा तो का होई गेल? अच्छा, ई बतावा। ऐसन के मेहरिया केहू देख ले तब कैसन लगे? मेहरिया के देख ले। हम अपने बुढ़ऊ के भेजी का तोर मेहरिया नहात रहे? हाँ, अच्छा, ई बताओ, हमार मेहरिया का ऐसन हो का? हमार मेहरिया इनकर बरवा धइ के कबार ले। हाँ, इनकर मेहर मेहर और दूसरे के मेहर मेहर कहाँ है? हाँ। जा, अब आजू के बाद इनकर मुंह बंद करा ले, हाँ? हाँ? पहले तू अपन नेत सही कर। चाहे जिन नहाए, हमसे ना मतलब हो। तू अपन नेत सही कर, अपन करतब। हाँ, हम करतब सही तो के बोलावा? लेकिन आज के बाद हमरे दुआरे आया मत। चला, ठीक हो। हाँ। बड़की दुआर वाली भाई। हाँ, तो हमरे दुआरे पर हम गोड़ काट लेब। हमरे दुआरे कबो नहीं अइबू? के? तू। हमार मसदू जाई तब बतिया, हम जाब तो रोके वाला ना हुआ। अच्छा। हाँ। बड़की दुआरे वाली भाई। तोरे दुआरे। जइहे। अरे चाची, हम तो तोहे बहुत अच्छा समझत रहे। जइहे तो सबके आँख फाड़ फाड़ देखिहे। पतोहू के ना डांटत हो, तू हमें डांटत हो। हमार पतोह का करे हो? नहात है वैसे जैसे मालूम रहता है इंदर के परी नहात है। हाँ, और वो अंदर मोरी बंद होगा, तू चाहे जैसे मन तैसे ना, तो झाँके का जरूरत रहला। मोरी में कपड़ा डाले रहना, कपड़ा निकाल देले रहना। पता है, तोहे कपड़ा डाले रहू ना मोरिया में, बिरिया में। हाँ। पूछा, कपड़ा के निकाले रहना? बतावा ला बहिनी, कपड़वा निकाल के दे रहन। सास पतो एक्के हो, हम जात हई। जा फुकौनो ना तब वहाँ लागब पीटे, वहाँ दिमाग खराब करबा तब वहाँ। पीटे लगू का, हम न छोड़ देब का? हाँ, मुक्की में से तोके कपड़ा निकाले का जरूरत रहले? हाँ? कपड़ा निकाले रहे रे? हाँ? अरे नहीं। तब मुक्की में से लगाओ, लगाओ लगे, लगाओ लगे, निकल बे अब। ठीक है। हाँ? झकबे हमरे घरे में अब। नहीं, नहीं, हाँ? नहीं। कान पकड़, कान पकड़। अरे चाची, उठ बैठ। अरे। उठ बैठ, उठ बैठ। हम आइबे न करब। बाप फुकौना। को बहिनी, कायदे से जौन की रहल करा, मुक्की सुक्की मुन दे। अरे, हम तोही मुन ले रहे मुक्किया ना कि हम मुन ले रहे हैं। आज के बाद वो अगर दुबारे आई ना, तब कह दे कि भाग, भाग यहाँ से, भाग। चल, ओकरे मेहरी के बताई है फुको। आय, मेहर छोड़े हो छटुआ, सबके जाए के नहानी में, मोरी में जाए के झाँकत है ना। मेहर समझत है। आय, अब हाँ, हमारा बुढ़वा जाई, तोहे झाँकी, तो तोहे ना कैसे लगी? चल, ओकरे मेहरी के लगे बतावत हई हम। ठीक है, अम्मा, झोंटा उपार के उखाड़ब उनकर माई के। चल। फुकौना के भगौती के लूट ले। का जानी कहाँ गल, छुछुआत ह, छुछुआ ले फुकौना। आज न काल ना तोर गाँड़ कुचाई। कहला ना चूतर ह त लहंगा फरबे करी। कहला क्षमा करा धिया रानी, तोहरो आगे पाथर पानी। आज न काल ना अगर ना तोहर ना यही रवैया रही, यही करतब रही, और कहीं तोहर नस, तोरे गाँड़ी के नस जरूर टूटी। तू जब तक न कुचइबा तब तक हमरे पेटे के ना ठंडक न। कौनो एकर गड़िया देके खून देती त ई फुकौना के ना छिनरपन छूट जात। बहुत छिनरैले, बहुत मेहरारू देखले। बतावा हो, कवन कमी हम अइसन कैली कि फुकौना ई दूसरे के मेहर देखत ह? हमरे अंदर कवन अइसन कमी बा? अरे, चार आदमी में हन्ना गन्ना लायक हम हई, चार मेहरारू में। कवन कहीं हमरे अंदर कुछ कमी बा? अरे, गोरो बाई, तनी नाटी बाई, है ना बाई, तनी लंबी ना बाई। अरे बच्ची के माई रे। आई गई ना? अरे बप्पा रे बप्पा। का भयल हो? अरे बप्पा रे। कैसन हेलुआ लो पीले है का बप्पा रे बप्पा? अरे मैया रे मैया, बियात है का? अरे वो बुढ़िया जौन है, बड़ी मार मल्लेस रे। कवन बुढ़िया हो? अरे वह गितवा। ठीक कइले। कुटा गइला, गाँड़ी के नस टूट गयल। एक कुल मार के एकदम फोड़ देले। बढ़िया कइलेस। अब करेजा के ठंडक मिल गयल। अब जाता गली गली घूम घूम मार खाना, अब मेहरारू के हाथे मार। पूछे जल्लू बच्ची के माई, खाली गले पूछे। अच्छा, पूछा हम कहे कि कोई ई बतावा चाची, तोहार पतोह हमरे ऊपर का आरोप लगावत हो? हाँ। हाँ? तब से यही पे हम कहे कि बाल्टी गिरल, हम झाँके लगे कि हमके का गिरल है। तो काहे झकला? उतने पे हम जो काहे झकला? हम पूछत हई, बाल्टी गिर जाई तो केउ नंगा रही तो तू झाँक देबा? कौनो मेहरारू नहात रही तो तू झाँक देबा? अरे बाल्टी गिर गल, मोरी ह। आदमी के धर्म ना है कि केहू के मोरी में निहारे। अब हम कौनो अइयो सुने तू मुक्की कपड़ा में, और कपड़ा डलले रही मुक्की में, और तू कपड़ा निकाल देला। खाली है, देखा, कौनो एक ठे बात हो जाला, तो यहाँ मेहरारून के 36 दिमाग हो। हाँ, लगेलिन आपन आपन दिमाग चलावे, मुक्की में से निकाल देलन, हे ही कह देलन, हाउ कह देलन, अरे तमाम बात हो। ई बतावा, तोहा का जरूरी है तकले का? अरे कवन ऐसन हम कमी कर दे, कवन चीज हम तोहा खुश ना रखे कि तू दूसरे के मेहर देखे लगला? का हमरे अंदर कमी है? बस तू हमसे बता दे कि हाँ, ई है बच्ची के माई, यहाँ हम तू कमी कइलू। हमें तू कुल चीज देत हो, ऐसन बात ना हो। समय समय से खाना देत हई। पहिरावत बाऊ, ओढ़ावत बाऊ, दसावत बाऊ, सुतावत बाऊ, हर चीज हो। लेकिन हम का रोज एक कटोरी तेल लेके हम 1 घंटा सरवा के गोड़े में रगड़ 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 माली ला कि फुकौना के जाए दो, चार पैसा ताकत रही तो गोड़े में पौरुख रही, तब जइहे चार पैसा कमइहे। लेकिन हमें ई ना पता रहल कि तू ज्यादा तेल लगावत है तो जाता दूसरे के मेहर ताक, यही गोड़वा से घूमत है यार, एकदम पागल रहली है, हमें ना पता रहल। बाद ऐसन गलती कभो न कर। करबो न करबा, ये बदे ना, अब हरदी हलुआ पी लेला, अब कुचाई गईला, अब तो संतोष हो गयल। आज बुढ़िया बोले पेट भर गयल। का? हाँ? हमार पेट ना भरी? हाँ, जेकर आदमी सुना। अरे, हे बहिनी, तहार आदमिया हम्मा ताकत रहल। हे बहिनी, तहार आदमिया हम्मा छेड़त रहल। कवन चीज ऐसन बहिनी तोहरे आदमिया के अंदर छिनरपन, कवन चीज तू ना देलू? अरे, हमरो बेइज्जती होला। का कमी हमरे अंदर कि तू दूसर के मेहर निहरबा? का कमी बता दे। अच्छा, अब गलती होइ गई, अब ऐसन गलती कभो न करब। तू जैसे कहबू, जहाँ कहबू, वैसे रहब। आज के बाद हम कुछ न करब। अब जब कुचा गईला, बेइज्जती हो गयल, चारों ओरी हल्ला हो गयल कि अब ओकर आदमी मेहरारू के हाथे मार खइले से, अब हमार का रह गयल? का दुनिया थूकी, जिंदगी भर ताना मारी। अरे चल, तोरा कत्ता का बतिये भी रे, तोर आदमी मेहरारू के हाथे मार खइले। तो अरे का चला, हो गयल भाई, चाची मतारी रानी मार देनी तो कवन वहाँ बड़ा बात हो गइल? हमें कुल मालूम है, तू जहाँ जहाँ मरात है, सकतो मालूम है। ना मरात है, और तू ये देखा, टेंशन मत ले, आज जैसे तू कहबू अब वैसे रहब। अब हमार बात माना। हाँ। आज से जितनी मेहरारू है गाँव का, हाँ। केहू से तू बोला मत। एकदम ना बोलब। तू अपने घरे में रहा। बिल्कुल, हाँ। खेती बाड़ी करब, खेती बाड़ी करा। हाँ। नहीं जाके चार पैसा कमा बहरे निकल के। ई घरे में बैठले देखा खर्चा ना चली। एक जने से दू जने भइला, दू जने से तीन जने भइला। हाँ, अब एक लड़का उतना बड़ा उधर बा, एक पेटे में 4 महीना का बा। बतावा इन्हने कहाँ जइहें? ना, ना, खर्चा ना बढ़त हा? तू चला, आजा, हमें झोला वोला दे, बैग वैग तैयार करा, आजा हम परदेस निकलो। हाँ, तू जा कमा धमा, आ देखा, आ ई जो राड़ी कुल अगर अब बोलिया ना, अगर तू ना रहबा, तो उन्हने के जबनिया राखी लगा के खींच लेब, इतना सोच ले। आ उन लोग के टंगरिया छटका देब, बिना टंगरी के कह देब। तू तनी से गलती कइला ना, आ तब्बो मालूम है, तब्बो तोरे पार पर लड़त रहली, हम मालूम बेहाई पर लड़त रहली। अगर वैसे अब आवन झूठे कहाँ, तो वो लोग का करिया उन्हें सरका देली, तो कहला था। सही कहत हो, तोहार बात एकदम सही हो। आया राड़ो लोगन अब, आया तोहार लोग का भैया मर जा, आया हमरे आदमी के मलू तब बताई। अरे, का तू इतनी सुघर का तू हऊ। हमरे गोड़वा के धोनो त ना है कौनो। कौनो ना है। हाँ। अब चला। अब बुढ़िया है, चिमिरकी पतोहिया पर तू तोहिया पर घमंड कइले हउए। अरे छोड़। अब बुढ़िया बहुत बुढ़ाई में ओकर कीड़ा पड़े, उहो पतो खूनी। हाँ, चल।